शॉपिंग को जा रही थी, मैं तो भेलपुरी खा रही थी। शॉपिंग को जा रही थी, भेलपुरी खा रही थी, गप्पे लड़ा रही थी। तेरी नानी मरी तो मैं क्या करूं, तुझको मिर्ची लगी तो मैं क्या करूं? मैं तो शॉपिंग को जा रही थी, मैं तो भेलपुरी खा रही थी। शॉपिंग को जा रही थी, भेलपुरी खा रही थी, गप्पे लड़ा रही थी। तुझको मिर्ची लगी तो मैं क्या करूं? तेरी नानी मरी तो मैं क्या करूं? जले चाहे सारा जमाना, चाहे तुझे तेरा दीवाना। जले चाहे सारा जमाना, चाहे तुझे तेरा दीवाना। तो हो मलकिन, ई बतावा, आज शॉपिंग कराए दिहन, तुमका घुमाई टहराई दिहन, मजा आई कि नाय? अरे हमरे प्यारे प्यारे हस्बैंड जी, बहुत मजा आवा शॉपिंग करे में और घूमे में। अब तो जाए के जिंदगी का असला मजा मिला। यैसे जो तू हमरे मन का काम करबा, जब जब हम कहब तब तब हमका घुमावा टहरावा करबा, तब हम खुश रहबे। अरे तो मालकिन, शॉपिंग करावे के ताईं, घुमावे टहरावे के ताईं पैसवा तो लागत है। कमात ना है रुपयवा हर महीना, अब मेहरारू के शौक न पूरी कर पउबा, तो तोहरे कमाने कवन फायदा? पैसवा तो हम कमाबे करी थी मलकिन हर महीनवा, लेकिन माई हमसे हिसाब मांगे लागत है, तब केतना बहाना हम मारी, रोज बहाने तो मारी थी। अब डायरेक्ट हम कह दियब कि मेहरारू के लइ गए रहन शॉपिंग करावे, मेहरारू के ताईं गहना खरीद दिहन, मेहरारू के ताईं कपड़ा खरीद दिहन, जूता चप्पल सैंडल खरीद दिहन, मेकअप खरीद दिहन, तो माई हमार भड़कि जाए। 4 महीना तो माई से झूठ बोल के पैसा ऐंठन कि माई सेठ पैसवा कम दियत है, लेकिन माई बहुत होशियार बाटे। कलिहाँ सेठ के लगा गई रही, पूछिसि तो सेठ कहिन, "नाही, हम पैसा वैसा नाहीं काटी, पूरा पैसा मिलत हर महीना।" हे भगवान, ये बुढ़िया इतनी जासूस निकली। जनतू नाय मालकिन, हमार माई बहुत कंजूसी हई, एक एक पैसा, एक एक चवन्नी के हिसाब लाई लिया थिन। अब तो मालकिन हम माई से झूठो ना बोली पाउब, जितना पैसा मिलत है कुल पैसा हमें दिए के परे माई का। हम कुछ ना जानित, जब हम कहब हमका शॉपिंग करावे ना लइके गया, और जवन चीज हम कहन हमरी ताई ना खरीद के लइके आया, तब फिर ठीक ना परे, बताई दियत हई। हाँ, तोहार माई हुआ पुराने जमाना का, उनका शौक सिंगार करे ना आवत, लेकिन हम हुए नए जमाने का मॉडल बहुरिया। हमका फैशन चाही, हमार फैशन हाई रहे, बाकी चाहे बाकी का खाई पिए हम स्टैंडर्ड स्टैंडर्ड चीज खाई थी। हम ये आलू सब्जी दाल भात ये सब खाई तो आई थी ना, जाने कि ना? तो मालकिन, जब पैसवइ ना रहे तो कहाँ से तुम्हें लाई लाई चाट चाउमीन पिज्जा बर्गर खवाउब हम? दाल भात ना खाब। उ सब हम कुछ ना जानित, चाहे तू कर्जा लइके आवा खवावा हमका, चाहे चोरी कई के लावा, चाहे डकैती कई के लावा, उसे हमसे मतलब नाई ना। जब तू कुल पैसा कमा के अपने माई दिया था, हमार शौक पूरी हुए चाही बस। और ना लाए के दिया बा, ना शौक पूरी करबा हमार, तो हमहू चली जाब नैहरे। हाँ, हम रहब वहब ना। अरे नाही हमार मलकिन, ये ऐसन जिन किहू, तोहरन में तो हमार जान पराण बसत है। तू चली जाबू तो हमें अच्छा ना लागे, हम कैसे रहबे? हाँ, तो जवन जवन हम कहब तवन तवन करबा, तब हम रहब, देखो जानी लिहा। अच्छा ठीक बा मलकिन, तब के तब देखा जाए। आज कुल शॉपिंग कराई दे है, घुमाई टहराई दे है, आज तो खुश से है यू। हाँ यार, तो शॉपिंग कराई है, आज खुश से है। अब फिर दोबारा कहियो कहब ना तो तुहे लेके चले के पड़े। चला ठीक बा मलकिन, आज खुश रहा, तब के तब देखा जाए। चला आवा चली घरे, नहीं माई लखतिन होई। लखती हुए चाहे ना लखती हुए, हम तोहरे माई डराइत वराइत नाय, जाना कि नाय। जहाँ पाँव में पायल, जहाँ पाँव में पायल, हाथ में कंगन, हो माथे पे बिंदिया। It happens I love my India, it happens I love my India. जहाँ पाँव में पायल, जहाँ पाँव में पायल, हाथ में कंगन, हो माथे पे बिंदिया। It happens I love my India. ला, 5 मिनट बैठत दिए नाय भाई कि फिर का जानी के टान टान आए दिहिस। लावा देखी के का फोन आए। हेलो, हेलो, हाँ बिजुली बहिनी। हाँ दीदी प्रणाम। और कहा हाल समाचार सब बढ़िया बा? हाल समाचार का बढ़िया बा बहिनी, ये सैदी बहुत परेशानी में हई। काहे दीदी, का भवा? ए बहिनी, तोहार जीजा बहुत परेशान है। और जानती नहीं है, अकेला कमवैया रहे घर के, उन्हीं कुल खर्चा पर्चा संभारत रहे, उन्हीं बल पे दू ठो लड़का पढ़ावत लिखावत रहन, घर का खर्चा उन्हीं बल पे चलत रही। बहिनी, जब से 1 महीने से बीमार होइ गए, हमरे घर में दिक्कत बा दीदी तोरे तो। अरे बहिनी, का कहती है, लागत बाटे पूरी दुनिया में संकटवा भगवान हमरे ऊपर डाई दिहे हैं। घर में जितना राशन पानी रहा, उहे कुल बेच बेच तोहरे जीजा के सुई दवाई करावती रहन। अब तो बहिनी राशन पानी कुल ओराइ गा, खाए के नाई रहि जात बा। उहे कोटा वाला चाउर न मिल जाए बहिनी, तो हमार गेदहरे भूखे मरि जाए। ओहो, अरे दीदी, तैं तो सही में बड़े संकट में है। तो दीदी, का चाउर वाउर भेजवाई दी? गेहूं चाउर पहुँचवाई दी, खाए के नाई ना? अरे बहिनी, खाए के जुगाड़वा त कराइन के बा जैसे तैसे, लेकिन बहिनी, तोहरे जीजा के इलाजवा के ताई पैसा चाहत रहा। अगर बहिनी होई जाए त कुछ मदद कइ दिया तू, दवाइया कराई दी, ठिकाई जाते, कमाए लगते दुइ पैसा, तो कुछ संकटवा कम होत है हमरे घर के। अच्छा ठीक बा दीदी, केतना चाही? अरे बहिनी, अब केतना बताई, जेतना तोहरे आटे जुड़े दइ दिया। आज एको पैसा नाई ना उनका दवाई लावे के ताई। जाई ले आई नाई, गंभीराई जइहैं। उहे तो पूछत हई दीदी, केतना पैसवा लागे दवाई में जीजा के? या बहिनी, जवन तोहरे आटे जुड़े, 10, 20, 40, 50, तवन दइ दिया बहिनी। जेतना दइ देबू ओतने भले रहे। पैसवा मिल जात बहिनी त नीक के इलाजवा कराई ली, ठिकाई जाते, कमाए लगते। का बताई बहिनी, जब से तोहर जीजा बीमार होई गए, तब से हमार दिमगवा ही नाई काम करत बा, एकदम झुराई के कांटा होई जात है। अच्छा दीदी, तू रोवा ना, हम 50,000 रुपया के व्यवस्था कइके हम भेजावत हई तोरे लगे, और खूब बढ़िया से जीजा के इलाज कराई दिहे, जीजा ठिकाई जाए, कमाए लगिहैं। अरे मोर बहिनी, तोहार बहुत बड़ा उपकार होए, अगर 50,000 रुपया जुहाई के दइ देबू तो। नाही दीदी, दियब, दियब काहे ना, हम कहत हई त हम पैसा भेजाउब दीदी, तू टेंशन ना लिया। अच्छा ठीक बा बहिनी, धरत हई फोनवा, त चिट्ठी रच कई के पैसवा जुगाड़ कई दिहियो। हाँ दीदी, तू फोनवा धरा, अब्बे हम तुरंत भेजवावत हई पैसा। ठीक बा बहिनी, धरत हई फोनवा, भगवान तुहे बनाए रहे। बतावा, हमार दीदी ऐसे रोवत रही कि ओका देख के हमरे रोवाई आई गए। हम जरूर पैसा व्यवस्था कइके आ जरूर पैसा हम भेजवाउब। अरे, ई का भवा मलकिन? काहे के रोवत हयू? ए जी, जानत हया, हमार बड़की दीदी जवन है, जवन जेकर अचरवा पकड़े रहे हा बियहवा में। हाँ, हाँ, जवन लाल लाल साड़िया पहिरे रहिन, पंखवा दे रहिन फर्रटिया। हाँ, हाँ, वनही। हाँ, वनका तो जानी थी, उनके घरो तो गए रहन अपने दोनों जने एक दिन। हाँ, हाँ, वनही दीदी, वनही दीदी। हमरे जीजा बहुत परेशान है। यह जान लिया कि घर का जितना राशन पानी रहा, कुल बेच बेच हमार दीदी उनका दवाई कराई डाराई। खाए का अनाज नाई बचाए बा कि खाए का अनाज बचाए हुए। आजकल केहू के बीमारी के पूछे के नाई ना, कब केका बीमारी अचानक होई जाए, और न केहू के मौत के कौनो भरोसा बा, कब के चला जाए। हाँ जी, सही कहत ह, केहू कौनो भरोसा नाई ना। ए जी, हम ई कहत हई ना कि 50,000 रुपया जुहाई के हमरे दीदी के दइ दियत्या, कराई लेतिन हमरे जीजा के दवाइया। 50,000? कहाँ से हम दइ दी मलकिन 50,000? अरे तोहार सरकारी नौकरी हुए, हर महीने में कमात हा, 50,000 नाई दइ सकते उनके मुसीबत में? हाँ, हाँ, मलकिन, हम समझत हई तोहार बतिया, लेकिन पैसवा तो माई के लगा रहत है ना, उन्हीं माई से कहा, माई भले दइ दिए। अरे उछिन्नी गाड़ू, जब तोहरे माई के हमरी ताई पैसा नाई निकलत, हमका कुछ खरीदे के ताई पैसा नाई देतिन, तो हमरे जीजा के इलाज ताई पैसा दइ दइहैं? ना वह दियबै करिहैं, और ना हम उनसे कहाइन जाब, जाने कि नाई? तुहिन का व्यवस्था करे के बा, तुही कहूँ से हमका व्यवस्था कइके दिया। का रे मलकिनिया, पगलानी है का? अरे जब जवन हम कमात हई, उ हमरे हाथन में नाई ना, तो कहाँ से हम दइ देबे पैसवा? पैसा हुए तोहरे लगे या ना हुए, लेकिन हमका 50,000 जुहाई के दिया, चाहे जहाँ से दिया, चाहे कर्जा लाइके दिया और चाहे जहाँ से लाइके दिया, जाना कि नाई? बतावा ले, हमार दीदी कुछ समझिन के तो हमसे कहे बाटे, उ जानती बाटे कि इनका मनसेधू कमात है, उनके सरकारी नौकरी बा, इनके लगे पैसा होए, तब ना हमसे कहिसी। आ तू कहत हा कि हमरे माई से जाके कहा, तोहरे माई से कहा, तोहर माई दइहैं हमका पैसा, वो हमरे बहिन के दिए के ताई? जान जइहैं हमरे बहिन के दिए के बा, तब तो औरे न दइहैं। सरकारी नौकरी करत हा, 50,000 से तोहार जान पहचान बा, केहू से लइ लिया 50,000 कर्जा, फिर धीरे धीरे भरी दिहा। अब्बे ना दिया पैसवा अपने दीदी का, तो हमरे साथे साथे तोहरो बदनामी होए। इहे कहिहैं कि इतना इतना रुपया कमात है, सरकारी नौकरी करत है, कौने कामे का है, जब हारे गारे कामे ना आवते ता। हाँ मलकिन, इहो बतिया सही कहत हऊ। अच्छा चला ठीक बाटे, कर्जा त हमका मिलिन जाए, चाहे जैसे मांग लेबे, जात हई केहू से लाए आउब, लाए के दइ दिया 50,000। अब खुश? हाँ, हाँ, अब तो खुश से है। तो चला उठा मलकिन, चला खाना वाना दिया खाई ली, तब जाई वही लागे ड्यूटी। तुम जो कह दो तो चांद तारों को तोड़ लाऊंगा मैं, इन हवाओं को, इन घटाओं को मोड़ लाऊंगा मैं। अरे रहइ दिया तू हमरी ताई चांद तारा तूर के लावे का, खाली 50,000 रुपया जुहाई दिया, उहे बहुत बा। सैया अउत्या एक दिन अपनी ससुरार मा, सावन की बहार मा ना। सैया अउत्या एक दिन अपनी ससुरार मा, सावन की बहार मा ना। भोजन अपनइ बनउबै, गंगा जल भरि लउबै। भोजन अपनइ बनउबै, भोजन अपनइ बनउबै, गंगा जल भरि लउबै। झूला डारि देबै, झूला डारि देबै निबिया की डार मा, सावन की बहार मा ना। झूला डारि देबै निबिया की डार मा, सावन की बहार मा ना। वाह जीजी वाह, मजा आइगा तोहार गवनई सुन के। अरे दखिनहा बहिनी, बैठी रहेन अकेले यही, हम कहेन लावा गउबै बजउबै करी। नाहीं नाहीं जीजी, बहुत अच्छी बात हुए, संगीत में बहुत शक्ति बा जीजी। केतना दुखी मनई रहे, अब बढ़िया संगीत बजाइ दिया, मन प्रसन्न होइ जात है मनई का। हाँ दखिनहा बहिनी, ई तो बतिया सही कहती है। कहो जीजी, तू रही अनपढ़ अंगूठा छाप, आ तोहार पतोहिया पढ़ी लिखी बा, सुंदरी बा, हम तो सोची कि बढ़िया से रहबई न करे, लेकिन जीजी तोहार पतोहिया बहुत बढ़िया से रहत है, कहियो झगड़ा वगैरह नाई करती। अरे तो दखिनहा बहिनी, पतोहिया कंट्रोल में रहे काहे ना? जब बेटउआ हमार कंट्रोल में बा, तब पतोहिया अपने आप कंट्रोल में रहे। हाँ जीजी, ई बतिया एकदम सही कहियो। तोहार बेटउआ लायकदार बा जीजी, तबै तोहार पतोहिया सही बाय। ए दखिनहा बहिनी, यइसे नाय बेटउआ लायकदार बा। बेटउआ के पीछे बहुत मेहनत करे हई बहिनी, अब बेटउआ के अपने मन का नाय होवइ देहे हई। बियाह होइगा, लेकिन हमसे पूछे बिना कउनो काम कइ नाय सकते। मारी बहिनी जीव का नरक कइ दी थी हम। खदिया दी बहिनी, हमार कहा ना करई तब खदिया दी डंडा लइके। ठीक करत हो जीजी, आजकल के जमाना में बिटिया बेटवा जहाँ तिनची बड़ा भए, तहाँ माई दादा के सुनबई नाई करते। पता नाई कैसे तोहार बेटवा तोहार इतना आज्ञाकारी बा जीजी। ए दखिनहा बहिनी, शुरुए से हम अपने बेटवा के बढ़िया शिक्षा देहे हई, अच्छे से डांटे समझावा करी थी, बतावा करी थी अकिल बुद्धि, तब हमार बेटवा कहेम बा। लेकिन हे जीजी, हमरे सब तो अपने बेटवन का नीके सहूर संस्कार सिखाई थी, हमरे सब अच्छे शिक्षा देहे हई, लेकिन हमरे सबका बेटवा दहिजरा पूते कहवई ना मानते। देखा दखिनहा बहिनी, केतना तू लड़िकन के ऊपर ध्यान दिया, लेकिन तिनचो अगर चूक गयू कहूँ, पठाई दिहू कउनो गलत आदमी के साथे, नाय गलत संगत में चला गए, नाय कउनो जगह, तो जान लिया फिर लड़िके बर्बाद भए। हाँ जीजी, सही कहत हऊ, इहे गलतिया तो हम करेन हई। जानती न हऊ हमरे कल्लू बप्पा उछिन्नी गाड़ू ढंग से कमाते धमाते हइये नाय, घर के खर्चा ही नाय दिए पउते, तो वह हमार बेटउआ पढ़ाई लिखाई के फीस ऊस जमा करे के ताई चला जात रहा मजूरी। कुल बेटहनवा जात है गउँवा के ना, उन्हीं सबके सथवा चला जात रहा। हमें लागत जीजी वनही कुल के सथवा बिगड़ जात बा। इहे तो बात ही बा दखिनहा बहिनी, कच्ची उमर पे तू कमाए का पठाई दियो, और इहे उमर ही हुआ था लड़कन के बने के और बिगड़े वाली। यही गदहरे बन गए तो बन गए, नाहीं फिर बिगड़िन जात है। आ हम अपने लड़िका के बहिनी कहूँ मजूरी धतूरी करे ना, कउनो लौंडा लफारी साथे जाइन नाहीं दी। पढ़े खुए पढ़े, और नाहीं खाए के सोवे अपने घर में। खेले कूदे के रहत है, थोड़ थाड़ देर के ताई खेले कूदे दीत बस। बाकी बहिनी हम नजर रखे रहित, कहाँ जात है, कहाँ उठत है, कहाँ बैठत है। अगर जहाँ अपने मन का गए बहिनी, त छपकई लाई छपकती रहन है। हम सोचती नाहीं रहन कि बेटवा हुआ कि बिटिया हुआ। हम घप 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 दई के गांज देती रहन। हाँ जीजी, लेकिन कहत हिन मारे से गदहरवे बिगड़ जात है, हिकना होई जात है। और ये तो बहिनी जब ढपुअंगर होई जइहें, साँड़ होई जइहें, जवान होई जइहें, तब मरबू, तब थोड़ा कउनो असर पड़े। छोटेन से समझावे, मारे नौबती न आवे। हाँ जीजी, सही है कहत है। अच्छा हे जीजी, चल तू है भिटहुरवा हमार सही कइ दिया तू। लगाए तो है जीजी, लेकिन टियड़ है बाय। जा दखिनहा बहिनी, बुढ़ाई जाबू, अब भिटहुर लगावे सहूर न होए। अरे तो जीजी तू हयू ना, जबले हयू तबले लगावा, फिर देखा जाए, अपन टियड़ बाकुल लगउबे करब न रहबू त। तुम रूठा ना करो, नहीं तो मेरी जान निकल जाती है। तुम हंसती रहती हो तो एक बिजली सी चमक जाती है। तुम रूठा ना करो, नहीं तो मेरी जान निकल जाती है। तुम हंसती रहती हो तो एक बिजली सी चमक जाती है। का भाई, हटिन जाया, चला जाया, हमसे बोला जिन, ना फिर अब्बे उ जद्दा बात सुनाउब। अरे हमार अनारकली, अरे हमार फूलमती, काहे का रिसियाइ गयू? बस चला जाया, हमसे बोला जिन, कहि दिया था। हाँ, जब तू हमार शौक ना पूरी कइ सकता, कुछ मांग ली ओका लायक दइ ना सकता, तो कौन तू मनसेधू? हाँ, ऐसा मनसेधू फूंक दी बारी जाए, चूल्हा में झोंक दी। तोहरा जैसन मरदा के माथा के दरदा के चूल्हिए में झोंक दीही। तोहरा जैसन मरदा के माथा के दरदा के चूल्हिए में झोंक दीही। अरे बापा रे बापा, जवन जवन कहत बिया तवन तवन लायक दियत हई, ऊपर से कहत बिया तुहका चूल्हिया में झोंक दी। हमार माई सही कहत रही कि जतने मेहरारू के मन बढ़उबा, वतने मन बढ़े। जतने लाय लाय इनका दियत हई, वतने ये हमरे कपारे चढ़ी जाती हैं। लेकिन हम करबै काव करी, ना अब्बै लायक दियबै, त ई भाग जाए, अउबै ना करे, एकरे बिना हम रहि नाई पाइत। हम तो बहुत बड़े धर्म संकट में परि गए हई, अब हम करी त करी काव करी। ये घर में जब केहू हमार सुने वाला नाई ना, हमार कौनो सपना पूरा करे वाला केहू नाई ना, हमका कुछ केहू लाके दिए वाला नाई ना, त केकरी ताई हम रही? जात है, हम यही लागे चली जाब नैहरे, हम रुकब ना एक्को मिनट। अरे बप्पा हो बप्पा, अब हम काव करी? अरे हे मलकिन, हे मलकिन, पतिया हमार सुनबू? का भाई, छोड़ दिया हमका, छोड़ दिया, चला जाया, हम कुछ ना सुनब तोहार। एक ठो हार काव खरीदे कह दिहन, लागत बा जैसे इनसे आकाश के तरई मांग लिहन, ना खरीद के दे पावत है। जा, जा, रह दिया तू, हम जान गए तू हमका केतना मोहात है। अरे तो मलकिन, जानती है सोना केतना महंग बा, आकाश का तरई की जान सस्ती मिल जाए, लेकिन सोनमा बहुत ज्यादा महंग बा, होई गवा बा। महंग बा तो जा, रुपया अपन बचावा, कमा कमा अपने माई क दिया, सिर सिर धराए, हमरे ताई रहे दे कुछ खरीदे का। जात है, हम खुदा चली जाब नैहरे, अब फैलहरे रहा। हे भगवान, लागत बा फुरै चली जाए हमार मेहररुआ का। अब बिहाने परसों हमरे काका किहाँ बियाह बाटे। ई तो गजब की है बात दादा। अच्छा हे मलकिन हे, हियाँ आवा सुना, चला बैठा तू, कौनो व्यवस्था करत हई हम, कहूँ चली कर्जा वर्जा लइके लाई दी तोहरी ताई हरवा। अगर हमरी ताई हार लिया थुआ बिहान, तब हम रुकी नहीं, हम रुकब उकब ना। बिहाने हम तोहरी ताई हार बनवाई दिया मलकिन, तू रुका। चला फिर ठीक बाटे, 5 लाख वाला जौन हार देखे है, उहे हमरी ताई लाई दिया चल के। ठीक बा मलकिन, लाई दिया बे हरवा, जा खाना लेके आवा, खाए लिए जाए ड्यूटी। रोज के रोज एकर डिमांड बढ़तीन जात ही बाटे। रोज कहूँ झुमका गढ़ाए, कहूँ हार गढ़ाए, कहूँ पावजेब ले, जबकि बियाहे में हमार माई कुल सामान एका दे रही, तब रोज एक एक गहना गढ़ाउतीन बियाहे। वही 50,000 अपने बहिन के भेजवाए दिहिस, अबहीं वनहू नाय पैसा दिहिन, जेसे लेहे रहन ओकर कर्जे नाय अबहीं भरन, फिर 5 लाख चली ले ली एक जने से, अबहीं एक जने से 2 लाख और लेहे हई, काने मह के खरीदिन ही, 1 लाख एक जने से लेहे हई, पावजेब लिए ताय। चार पाँच ठौरे 25-25 हजार के सोने के अंगूठी खरीदिन, ओकर पैसा दिहन। अब तो कंपनिया वाले ना पैसा दियत हैं फालतू, हम काव करबे करी? कर्जा लैले हम इनकी ताई कुल सामान खरीदत हई, जौने दिन हमरे माई दादा के पता चले वही दिन तो हमार भद्दरे उतरी जाए। लेकिन काव करबे करी, मेहरारू के शौकियो तो जरूरी बाय। मेहरारू खुश तो जान लिया भैया दुनिया खुश। जो तुम होती हेमा मालिनी, जो तुम होती हेमा मालिनी, हम भी तो धर्मेंद्र होते, गोरी तेरे नैनों में हम बस जाते, सातों जन्म तुझको पाते, गोरी तेरे नैनों में हम बस जाते। हाँ, सातों जन्म तुझको पाते, गोरी तेरे नैनों में हम बस जाते। जो तुम होती जया भादुड़ी, अरे जो तुम होती जया भादुड़ी, हम भी अमिताभ जी होते, गोरी तेरे नैनों में हम बस जाते। हम भी तो अमिताभ बच्चन होते, गोरी तेरे नैनों में हम बस जाते। सातों जन्म तुझको पाते, गोरी तेरे नैनों में हम बस जाते। अब हमरे विश्वास होइ गवा कि तू हमका मोहाई लाग्या। काहे से अब चाहे जहाँ कही थी हमका घुमावे लइके चला थ्या, और जवन जवन कही थी कुल हमरी ताईं खरीदा थ्या। टेंशन ना लिया मालकिन, चला यार तुहे ताजमहल घुमाई लाई। बढ़िया दिन भर घूमा जाए, टहरा जाए, ओकरे बाद रात मा होटल बुक कइ लिया, रात भर बढ़िया वहीं रहा जाए, खावा जाए, पिया जाए, बढ़िया बढ़िया रेस्टोरेंट मा, जौन जौन कहबू तौन तौन आज तुमका खवाउब, खूब एंजॉय करा जाए, तब फिर वही लागे आवा जाए। और का, चारी वारी घूम लिए, टहल लिए, जिंदगी एंजॉय कर लिए, ई रुपया बचाए का हुआ है? सही कहा था वो मालकिन, एक दिन मर जाए है ये मनई, का हुआ है रुपया बचाए के? सब कुछ तो ठीक है बाटे, अब जहाँ जहाँ हम कही तहाँ तहाँ हमका घुमावत है तू, और जौन जौन कही तौन तौन खवबो करत है, पहिरबो करत है, लेकिन जब तोहार माई बोलत हिन हमका तब तू बोलते नाय। ए मालकिन, तोहरी ताईं तो हम पूरी दुनिया से लड़ी जाबे, लेकिन अपने माई से ना लड़ी पाउब। अच्छा, एकरे माने तू हमका नाय मोहात है, हमसे ज्यादा अपने माई के मोहात है। देखा मालकिन, हमार माई हमका जन्म देहे बा, हमका पाल पोस के बड़ा किहे बा, और जानत हयू, हमार माई छगड़ी जियाई जियाई, छगड़ी बेच बेच हमका पढ़ाए बा। अपने माई के त्याग थोड़ा हम भुलाई जाबे। अब तू अपने जगह हयू, माई हमार अपने जगह बा। तोहरी जगह तुहका मानी थी, अपने माई जगह अपने माई का मानी थी। दोनों जनी की इज्जत करी, दोनों जनी के सम्मान करी थी। बाकी हम ना जानित भाई, ई ना कहा करा कि माई से ज्यादा ना मानत्या, कम ना मानत्या। जितना तुहे फर्ज बा, तुहे मानी थी, जितना माई के फर्ज बा, माई के मानी थी। बात खत्म। अच्छा चला, हम जानी थी, अपने माई से ज्यादा हमका कबो मोहाबो न करबा। जा मालकिन, इतना बढ़िया बातचीत होती रही, काहे कहाँ माई के हिम लइके चली आई तू। माई अपने जगह बा, तू अपने जगह आयु, बात खत्म। ए जी, देखा हमार जौन नौलखा हरवा खरीदे है, आ नथियवा नीक लागत बा कि नाय हमरे ऊपरा? अच्छी लागत है एका पहिरे पर कि नाय? अरे मालकिन, भगवान खुदे तुमका इतना सुंदर बनाए हैं, आ ऊपर से तू इतना बढ़िया हार पहिर ले है और नथिया, एकदम जैसे हीरोइन लागत है। यह जान लिया सोने पे सुहागा होइगा बाबा। गोरिया चांद के अंजोरिया नियन गोर बाड़ू हो, गोरिया चांद के अंजोरिया नियन गोर बाड़ू हो, तोहर जोड़ नइखे कउनो, तू बेजोड़ बाड़ू हो। गोरिया चांद के अंजोरिया नियन गोर बाड़ू हो, तोहर जोड़ नइखे कउनो, तू बेजोड़ बाड़ू हो। तोहर जोड़ नइखे कउनो, तू बेजोड़ बाड़ू हो। फुरई जी। और का मालकिन, हमरे पूरे गौवा मा तोहरी केतनी सुंदर मेहरारू केउ ना आई ना। बनवारी, ए बनवारी। का बा भैया? इतना गुस्सा में तू हमका काहे के बलावत हया? और तू हुआ के? हमका ना चिन्हत हा? गजब हया राजू, तुमका चिंता होई त का करे पूछित? एक काम करा, अपने बेटउआ के बलावा, तोहर बेटउआ हमका चिन्हत है, आवे तब उनके बताई। अरे अरे, बाप सामने खड़ा बा, बेटवा से तुहे कवन काम बा? जवन कहे के होए हमसे कहा। तो सुना, तोहार बेटवा हमसे 7 लाख रुपया कर्जा लइके आए हैं, कहिन 2 महीना में लौटाई दियबे। अब आज 6 महीना बीत गवा, अबहीं एको चवन्नी वापस नाय किहिन। इनके मारा अपन घर नाय बनवाएन। हम कहन भैया लइ जा, तुहे जरूरत बा, अपन काम नघावा, 2 महीना बाद दियबा, तब वही लागे बनवाऊ घरा। अहो, ये पैसा लइ लिहिन, अब लौटावे के नावे नाय लियत हैं। देखा चाचा, आज के आज हमका हमार पैसा चाही, हम बिना पैसा लेहे जाब ना, हमार पैसा दिया। दहिजरू का नाती, बगल हुआ झिनकुआ बापा, बगल हुआ तो बताई इनका। कहो तू का उछिन्नी माई है गाय के लइके जाए, केसे पूछ के हमरे बेटउआ पैसवा तू दिहा है? हमसे पूछा है कि हमरे मनसेधू पूछ के दिहा है? केसे पूछ के दिहा है? अब तोहर बेटउआ गा रहा मांगे, तो का करे हम तोहरे सबसे पूछी? उछिन्नी गाड़ू, तब का करे हमरे दुआरिया आए है हमसे पैसा मांगे? भागिन जाए नाहीं, जवन लाठी मारब कि टेंगरी तोहार टूटिन जाए। तू का भगवती माई लूट के लइके जाए? ये तो हमरे लड़का पैसा दे दे बर्बाद करत है, दूसरा आए है पैसा मांगे। रह जा छपकवा कहाँ? ई कहूँ घसिया पीटे वाला डंडवा धरे रहन, कहाँ बे? अरे बापा रे बापा, पैसवा दिहान, अब लागत बा डंडवा खाबे। गजब जमाना आइगा बा भइया, केहू के भलाई करे लायक नाई ना। कहाँ जात है दहिजरू के नाती? लाई लिया परसदवा। जब अपना सिक्का खोटा हुआ तो दूसरे का कही हम? कहाँ गए दहिजरू के पुतऊ? ए झिनकुआ, झिनकुआ, निकल बहिरे। अरे बापा रे बापा, माई बहुत जोर गुस्सान बा, का बात बा दादा? कब हमार पलिया त नाय खुली गए? निकलत है कि नाय ससुरऊ? का बा माई? का बा कहत हऊ छिन्नी गाड़ू? हैं? पहिले तई बताओ, कौने कामे ताई तई 8 लाख रुपया उधार लिहे है? अरे बापा रे बापा, अरे मोरी मैया, अरे मलकिन, हमें लागत बा माई के पता चल गए का? का रे झिनकुआ, तही से हम कुछ पूछत हई, का करे ताई 7 लाख रुपया कर्जा लेहे है? हे माई, हम कर्जा वर्जा नाई लिहे हई। के तुमसे कहत रहा? का कहा झिनकू? कर्जा नाई लिहे है? मने एक दाईं 2 लाख मांग के लाया, एक दाईं 3 लाख मांग के लाया, फिर 2 लाख मांग के लेके आया। सारा पैसा हम तुहें कुल दई दिहन, कहत हम कर्जा नाई लिहे हई। हमार सारा पैसा लौटाई दिहा 2 दिन के अंदर। हमें बिहान से ईंटा गिरवावे के बा, घर बनवावे के बा। हमार माई दादा खुदा हमका दिन रात गरियावत हैं तोहरी जाती। दोस्ती का अच्छा सिला देहे हया तू हमका। तोहरे मौका पैसा दई दिहन, आ हियाँ आयन पैसा मांगे, तोहर माई हमका मारे दौरी हैं। मारब ना त का तोहार आरती उतारब उछिन्नी गाड़ू? पैसा दई के हमरे बेटा के बर्बाद करत है तू। भागिन जाए ना, अब्बा तू का पैसा यहीं दई दिया भाई। पैसा जब लिहा तब लिहा, कल्ले हमरे दुआरे से भाग जा। हमार दिमाग बहुत खराब बाटे। ना मार वार दिया 10-12 पलटा, तो जाए के एक आध महीना अस्पताल में भर्ती रहबा। अरे दहिजरा पूते, ई तो फाइनल होइगा कि तैं 7 लाख रुपया कर्जा लेहे है, लेकिन केथू ताई कर्जा लेहे है, का हमका बता, जल्दी बता, जल्दी। का रे मलकिनिया, अब का हुआ, का बताई माई का? हम का जानी का बतावा, जौन तोहरा समझ में आवा तौन बताउते ना। हे माई, गड़िया बिगड़ गई रही, वह बनवावे के ताई पैसा लेहे रहन है। का कहे? गड़िया बनवावे ताई पैसा लेहे रहे? का रे, गड़िया बनी ही तो ओकर पैसवा हम जाए के पेमेंट करेन है, आ तैं कहत है गड़िया के पैसवा ताई लेहे रहे है कर्जा? अरे बापा रे बापा, फिर फंसी गयन। सही सही बताए दे, केथुक ताई ते पैसा लेहे रहे? का रे पतोहिया, ई बता, तहिका कुछ पता बा, केथुक ताई पैसा लेहे बा 7 लाख रुपया? हम का जानी अम्मा, केथुक ताई लेहे है, केथुक ताई नाई, हमका कुछ नाई पता बा। आय, ई का कहती है मलकिन? और का कही, तोहरे चक्कर में चली पिटाई का? ए माई, ई मलकिनिया झूठ बोलत बिया हमार। यही ताई तो हम कर्जवा लेहे हई कुली। जब हम कमवा पर से आई तो रोज ही मुँह फुलाए बैठी रहे। रोज कहूँ कहे कि हमें चला काने मा के खरीदा, कहूँ कहे गटई मा के हार लई दिया, कहूँ झुमका गढ़ावे, कहूँ कहे मेरी ताई चला साड़ी लिया, कहूँ कहे सैंडल लिया, कहूँ कहे चला मेकअप का सामान खरीदा। और ये का लइके गए रहन माई ताजमहल घुमावे, आगरा घुमावे लइके रहन, गोवा घुमावे लइके रहन, होटल मा एक एक दू दू दिन रुकत रहन, त माई पैसा ना लागे? माई तैसे कहत रहन इनका तबीयत खराब बाटे, अस्पताल में भर्ती करावत हई। अस्पताल में नाय भर्ती किहे रहन माई, इनका लइके रहन ऑस्ट्रेलिया घुमावे एक हफ्ता की ताई। वहाँ बहुत पैसा लाग गए रहा माई, फ्लाइट से गए रहन, हवाई जहाज से। अरे मोरी मैया रे मैया रे मोरे बापा, हमरेन पेटे का बच्चा, हमहिन का त पट्टी पढ़ाई देहे। इतना दिन से तहिका पालन पोषण बड़ा किहन, पढ़ाएन लिखाएन, तुअन नौकरी लगवाई दिहन, कहिया तो अपने मन का करबै नाई किहिस, अब मेहरी अउते तै उड़ाई लागे। दहिजरू पुतऊ, तू हमसे पूछे बिना मेहरी के लइके ऑस्ट्रेलिया चला गया। रुका रहा, अब तुहू मेहरी भतारो के मारी मारी हम सऊदियो पहुँचाई देब, घबराया जिन। उछिन्नी गाड़ू, इतना इतना बड़ा कांड कई डराया, एको दाई हमसे पूछा है? कहे एको दाई हमसे कुछ? काहे ना बताया? त माई, अगर तुसे बताई दी त तू एको पैसा दियबै ना करतू, और इनका घुमावे ना लइके जाए दिया तू, तब ये हरदम हमसे मुँहे फुलाए रहतिन, त हम करी त करी त काव करी ती? अच्छा, त ताई पीछे हट, बताई हम इनका खबर ली नानी का। कहो नानी, तू पढ़ी है कि गोबर कढ़ी है? हम त पढ़े लिखे नाई है, अंगूठा छाप है, निरक्षर है, तवन इतना बनवाई दिहन। आ तू पढ़ लिख के आए है हमार घर गोड़े, हैं? जवन हम कुल बनाए है वका तू फूके आए है। ए, हम ना जानत रहन कि पढ़ी लिखी लड़की ऐसे हुआ थी। ना हम पढ़ी लिखी लड़की से बियाहवे ना कराई अपने बेटवा के। जैसे हम अनपढ़ गंवार रहन, अंगूठा छाप, वैसे करिया अक्षर भैंस बराबर वहू के ले आई थी। हाँ तो भूल जा सासू जी, आजकल के जमाना में ऐसन पतोह कभो न पौबू। पहले जमाना में होत रही तो होत रही, अब के जमाना के लड़की मॉडर्न हईन, स्मार्ट हईन, पढ़ी लिखी हईन, वह अपन हक अधिकार पहचाना थी। अरे जिंदगी में जब अपने हिसाब से जिए न मिले, रहे न मिले, खाए पहिरे न मिले, घूमे टहरे न पावे, त कौन फायदा है शादी बियाह के? अच्छा, त एकरे माने जेतना कमाए कुल उड़ाए बैठा रहे, आगे के भविष्य के बारे में ना सोचे। महू जानत हई कि चार दिन का जिंदगी बा, अच्छे से जी खाई लिए के चाही, घूम टहल लिए के चाही, लेकिन अभी नाई ना कि जेतना कमाए धमाए ओतना कुल खाए पिए उड़ाए रहे, कुछ बनौबो न करे। अरे कुछ सिरजे न रहबू, कुछ बनाए न रहबू, त बिहान का बुढ़ौती में लड़िका बच्चा न पूछिहैं, चार लात लगाए के खदियार देइहैं, पहुँच जाबू वृद्धा आश्रम। तब कहबू कि हमार बेटउआ पतोहिया गलत है। अरे जब अपने बेटउआ पतोहिया सथवा कुछ ताई कुछ केहे रहबू, कुछ बनाए रहबू, तब न तोहार सेवा पाती करिहैं। जैसे हमार माई अपने सबकी ताई बनाए बाय। हाँ, बेटउआ हमार समझदार बा, लेकिन एके अकिलिया बहुत देर में काम करत है। हाँ? कहाँ है झिनकू बप्पा? पहिले उनके खबर ली त बताई। कहो हे टिर्राहू, कहत रहा कि अनपढ़ पतोह ना लाउब, पढ़ी लिखी लाउब। यह देख लिया अपने पढ़ी लिखी पतोहिया का गुण। 7 लाख के कर्जा लदाए बा बेटवा के कपारे पे। यह हुआ पढ़ा लिखा हुए का फायदा? हम तो भला अनपढ़ाई रहन, अंगूठा छापई रहन, तवन मड़ई से तोहर महल बनवाई दिहन। आई जौन पढ़ी लिखी पतोहिया लाए है, हमें लागत ना, एकरी जाती महल वहल फिर मड़ई में बदल जाए। इतना दिन से जौन मेहनत कइके सिरजे बटोरे है, कुल नानी फूंक दइहे, बरी जाए। अब किताब कहा यही पलटवे पलटवे तुमका कूटी बल भय। अरे तो मलकिन, हम कहन पढ़ी लिखी रहे, समझदार रहे, कहूँ कौनो काम परे अपन समझदारी से वसे निपट ले। हम ना जानत रहनी फुकनी मिल जाई। देखा बहिनी, दुई अक्षर पढ़ेन लिखेन से दिमाग बुद्धि ना आए जात। तिनची समझदारी हुए चाही इंसान के अंदर। खाली किताबिये का गुण ना सिखावे के चाही बिटियन का, तिनची व्यवहारिक ज्ञानो दियत रहे के चाही, देशो दुनिया के बारे में बतावे के चाही, बिटियन का सिखावे के चाही। कैसे रहे के चाही, कैसे दुई पैसा सिरजे के चाही, कैसे घर दुआर सवाचे के चाही, कैसे सबसे बोले के चाही, कैसे ई सब चीज के नॉलेज दिए के चाही। ई नाई खाली बस्ता लइके पठाई दिया, पढ़िया वा स्कूल में मास्टराइन होई गई। खैर बहिनी, अब तक जवन किही तवन किही। हम तो सोचत रहन पढ़ी लिखी हैं, समझदार होई हैं, लेकिन बहिनी अब हम जान गएन केतने गुण कई हैं। अब इनका बहिनी यही घरहिन में ना बेलना बेलना हम गढ़ब। पढ़ी तो रहबे किहिन बहिनी, अब हम यही घरहिन में इनका कढ़ी कई देबे। ताकि बहिनी दोबारा ई नौबत ना आवे।